कहाँ गए झिनकुआ के बप्पा। आवाज दखिनहा आई हैं अपने पतोहे के लियावे। बहिनी कान कहाँ गइन, कुछ व्यवस्था व्यवस्था कइ देते, भेज दीत उनके पतोहिया के दखिनहा के, वनहु बड़ी परेशानी होत बाय। और दीपावली उपावली आवत बाय, जात बेचारी अपने घरे अपने सास के कुछ सेवा और सत्कार करत। हाँ, हमरे यहाँ बाय, गाँव वाले सब कहत बाटे कि अरे बड़की जीजी अपने घरे राख लिहीं, अपने घरे राख लिहीं। और उतनी आज कहे रही, आज आवे के लइके जाए के, जाती बहिनी अपने घरे लइ जाती अपने पतोहे के। जौन सेवा सत्कार करे खुद, जौन देवे लिया खुद देती लेती, हम अपने यहाँ से पठाई दी दादा। नहीं तो यह गाँव समाज काव कही, कही कि बताओ, बेटवा बियाह कइ के लइके आए तो अपने घरे राख लिहीं। और अपने घरे राखे के भैया बाबू मतलब ई रहा कि उनके घरा दुआरवा बना नाई रहा, तब का करी? हम सोचन कि हमरे ही घरा रहि लेई 2, 4, 10 रोज, 15 रोज, एक महीना ले रहि लेई, तो कुल काम ओकर जब घरा दुआरवा बन जाई तो आपन लिया के लइके चली जइहैं। अब आज दखिनहा कहत ही अपने पतोहे के लियावे आई, तो ठीक बा, आवे लियावे जाए, के झिनकू के बप्पा कान कहाँ चला गा हैं। आई जाते हैं, तो कुल व्यवस्था व्यवस्था कइ देते हैं। और कलुओ नहीं देखाए पड़ते, कहाँ बाय, देखी कहाँ है कुल। का भयो हो झिनकू क अम्मा, बड़ी टेंशन में लागत हो, का बात है? हैं? कौन दिक्कत होई गा है? आइ गयो तू, तोही क हम अगुआरत रहन कि आवे झिनकू क बप्पा। टेंशन कौनो नाई बा झिनकू क बप्पा। अब काव है, दीपावली उपावली आवत बाय, और त्योहार के दिन आवत बाय। कल्हिया तो रहा करवा चौथ, लेकिन फुलगेना करवा चौथ भूखी नाई रही, काहे से तीज वे रहनी। तो हम कहन रहा जो बच्चा ना रहा तो दखिनहा कल्हिया मिली रही परसोइया, तो कहत रही कि बड़की जीजी हमरे पतोहिया के भेज दियो। तो हम कहन बहिनी लिया ले जाओ, हमरे झिनकुओ के मेहरारू आवे वाली बाय, तो आइ जाई तो तू अपने पतोहिया के लियाइ जाओ भाई, काम धाम जौन है कराओ धराओ। और अब का करब राख के इतना इतना दिन, गाँव समाज काव कही, कही कि मने बताओ काम करावे कत्ती अपने पतोहे के भेजे ही नइहरे और दूसरे के पतोहे के रखे ही। तही नाते हम अगुअरत रहन तुहें कि लाओ तो कुल व्यवस्था व्यवस्था कइ देते हो, लाओ भेज दे भाई वका, जात अपने घरे। ई काम तो झिनकू क अम्मा बहुत बढ़िया तू सोचू। कब्बो कब्बो यार इहे तोहरे ऊपर हमें बहुत प्राउड फील होला कि तोहार हम पति होई। हाँ, जान लियो, बड़ा खुश होइला हम। लेकिन कब्बो कब्बो जब तू गुस्सा लियो ना, हमरे ऊपर सीधा भुक्का लेके चढ़ जाती हो ना, तब हमें तनी भर दिक्कत होला। देखो झिनकू बप्पा, अब झगड़ा के मूड ना बनाओ, जाने हो? जब हम तुहें सही से बात करीले तो हमसे सही से बात किया करो। झगड़ा के मूड बनावा लो और झगड़ा हमार गुस्सा लाग जात है, तब उल्टा सीधा मुँह से निकल जात है। नाई, नाई झिनकू क अम्मा, तू मुँह से उल्टा सीधा ना निकारो। तू बहुत खूबसूरत लागेलू। मने बताओ, हम तुहें इतना प्यार करीला, इतना प्यार करीला कि उतना यह 22 पुरवा गउँवा में केहू नाई प्यार करत होई तुमसे, जितना हम प्यार करीला, ई जान लियो। रहइ दो, रहइ दियो। हाँ, कौनो चीज कहि दिला लावे के तो तोहरे जरती फूट जात है और कमाई में तोहरे आग लाग जात है। और दिन भर हमें खेते बारी कुल काम करावत हो और ओकरे में कहत हो हम बहुत प्यार करीले तुमसे। जाओ जल्दी बजारे से कुछ सामान वामान ले आओ और फुलगेनवा के हम भेजी, दखिनहा आवते हुइहैं। ठीक बा सरकार, जाइत हई। कि हम तो तार गईनी हो, सोनर बार पैनी हो, अपना राजा जी के प्यार में संवार गईली हो। एक खुशी रहे न देवर सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। ए बच्ची फुलगेना हो, ए फुलगेना, कहाँ है बहिनी फुलगेना? का हुआ अम्मा जी, बुलायु है हमें? हाँ बच्ची, बोलायन है तुहें पतोहा। ऐसन है ना कि तोहरे बूढ़ा आवत बाटी, और कहीं कि बड़की जीजी हमरे पतोहिया के भेज दियो, और हमरहू घरे काम रहत है बहुत, और कटिया दौनी काम आए बा, तो हमरे पतोहिया के भेज दियो, और कुछ हमरो कमवा हल्काई जाए। तब बहिनी आवत ही तोहरे बूढ़ा, और जाओ तैयार यार होई जाओ और चली जाओ उनके घरे अब तू। ठीक बा अम्मा जी, ठीक बा, हम चल जाब अपने बूढ़ा का सेवा करब, जैसे आपका सेवा करत रहे वैसे बूढ़ा के सेवा करबे। मौका तो हमें मिला अपने बूढ़ा के सेवा करे के, बूढ़ा बूढ़ी के सेवा करबे, और उनके पिताजी के जौन अजिया सास बाटिन उनहु के सेवा हम करबे, बढ़िया से खियाई पियाई, और हम कबो कबो यहूँ चली आवा करबे। नाई बच्चा, जाओ तू, और उनका सेवा करो बढ़िया से। अब झिनकू के मेहरारू आई जइहैं तो हमार सेवा करबे करिहैं, कबो कबार जरूरत परी, याद आई तो हम चली आवा करब तोहरे लगे, तुमसे मिले कत्ती। बच्चा, तू टेंशन ना ले, जाओ तैयार होइ जाओ। ठीक बा अम्मा जी, ठीक बा। का बा बड़की अम्मा, बड़ा तू मायूस लागत हो, का होई गा है? अरे तोरे अम्मा कहे रही कि पतोहिया क हमरे भेज दियो, उहे में तैयारी में लाग बाटी। बच्चा हमारी इतना दिन हमार सेवा करी हैं। हाँ, का करी, भेजे के मन नाई रहा, लेकिन अब भेजे के परत बा। तोर माई परेशान बा एकदम बिल्कुल। बूढ़ा बूढ़ी का काम धाम करत करत तोर माइयो बहुत परेशान होइ जाती। कल्हियाँ गए रहे ओकरे घरा हम, तोरे देखेन है, बेचारी परेशान होइ जाती बा। इतना काम करे के परत है, इतना काम करे के परत है कि का बताई। हमसे देखी नाई गए, हम कहेन चलो झिनकुआ बहू तो आवत बा घरा, हमार संभाल लेई, फुलगेना के भेज देई, और जाए अपने बूढ़ा बूढ़ी के सेवा करी और का करी। मम्मी कहिस है बड़की अम्मा, आवत बा तब? हाँ हो कल्लू, कहत रही आवे के, अब्बे अउते हुइहैं। अच्छा बड़की अम्मा ठीक बा, तब जाई हम मोटरसाइकिल पोंछ पाछ के निकारी। हाँ हाँ जा बाबू जा, निकार जा, निकार जा। गोड़ धरी थे ये बड़की जिज्जी। खुश रहो ये दखिनहा बहिनी, खुश रहो। आइ गयू, आइ गयू तो ठीक बा, अपने पतोहिया के लियाए जाओ। हाँ, सेवा सत्कार करे, बच्चा हमार इतना सेवा सत्कार हमार करी हैं कि हम भुलाए नाई सकित है। और लइ जाओ, अब दीपावली पावली आवत बा, त्योहार तोहरे घर ही मनावे, ठीक बा, घरो दुआर तोहार बनि गए बा, त कौनो टेंशन नाई बा। आ जब मिले जुले क होई त हम चली आवा करब, मिल जुल लिया करबे। बहिनी, बड़की जिज्जी के हम केतना गलत समझत रहन। हम तो जानत रहन बड़की जिज्जी अपने फायदा कत्ती हमरे पतोहिया के राखे ही, लेकिन जान लियो हमरे लिए सौ सोना कइ दिही बड़की जिज्जी। हमार घर दुआर बना नाई रहा और हमरे पतोहे केतना दिन शरण दइ दिही और जान लियो पूरे गाँव से बचाई हैं। नहीं कलुआ हमार भगाए शादी कइ लाए रहा, गउँवा वाले ताता जिए नाई देते तो बड़की जिज्जी यस रहा भइया बाबू लोग कि एतना दिन संभार दिही। हाँ, नाई तो हमरे घरे होतिन तो हमार कुल घर फूँक दिया होतिन गउँवा वाले, दहिजरा का पूत एतना हरामी है कुल। का भइया बाबू लोग से बतियावत हो बहिनी तू? नाई मोर बड़की जिज्जी, इहै कहित बाटी कि बड़की जिज्जी हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कइ दिहे ही, जौन हमरे पतोहे के एक महीना ले राखे रह गई। नाई दादा, हमार घर दुआर हुअत तो गउँवा वाले जिए नाई देते। हमार बेटवा जो भगा के लइके आ रहा शादी कइ के, अब पुलिस दरोगा कुल होइ जात, तोहरे ही यस बड़की जिज्जी रहा कि तू संभाल लिहू। और बड़े जने यस रहा दादा, नाई तो हमरे का तो जियब मुहाल कइ देते ई गाँव वाले, एतना बाटे यह गाँव के मनई। अरे दखिनहा, तू टेंशन काहे लेत हो? जौधिक हम बाटी, तौधिक कौनो टेंशन ना लियो। अरे जैसे तोहार पतोहिया, ऐसे हमार पतोहिया, और कलुआ तो हमार बेटवे हुए, समझ लियो। तू काहे इतना सोचे लागत हो दादा? तू हमार सहेली हो, बचपन के सहेली हो, जब से आई हो दादा तू हमरे घरे आना जाना, उठना बैठना, खाना पीना कुल लाग रहत बा। तू इतना ना सोचा करो दखिनहा, तू हमार बहिन हो, जान लियो। अरे बस करो जिज्जी, अबे रोवइबू का हम्मे तू? कहाँ बाय हमार पतोहिया दादा, लियाए लाई जाई, जाई घरे चली, कुछ काम धाम हुए। ए बच्चा फुलगेना, तैयार होइ गयू? आओ तोहार बूढ़ा आए बाटी लियावे बच्चा, आओ। आइ गयो झिनकू क बप्पा, कुल सामान वामान ले आए हो ना बजरिया से, जौन जौन सामान चाही? हाँ हो झिनकू क अम्मा, कुल ले आयन है। आओ फुलगेना जात बाटी, हलो 500 रुपया ले लियो, हमरे तरफ से दइ दियो बेचारी के। ठीक बा, ठीक बा। ए बच्चा फुलगेना, आओ हो। तहूँ आइ गए कलुआ, आइ गए, मोटरसाइकिलिया नाई लाए? लाए हैं बड़की अम्मा, लाए हैं, मोटरसाइकिलियो लाए हैं। अरे हमारे अम्मा हो, एतना सेवा हम तोर करेन रे हमारे अम्मा हो, अम्मा छोड़ी के हमार जाए के मन नाई है। रहे दे बच्चा फुलगेना, रोओ ना, रोओ ना, नाई तो अब हमरो खुलि जाई सुइया दादा, रोओ ना, जाओ बच्चा अपने बूढ़े के सेवा करो। हाँ, जाओ बच्चा, हम जरूर हमार होई तो हम आइ मिल लेब तुहसे हमार बच्चा। चलो अम्मा जी, चलो अपने घरे चली। जाई बड़की अम्मा लिया के लइके अब। हाँ जाओ बच्चा, जाओ हमार बच्चा खुश रहो। जाओ दखिनहा, तोहरे पतोहे के हम पठाई देहन, जाओ बहिनी जाओ, लिया के लइके जाओ। ठीक बा बड़की जिज्जी, हमहू चलित बाटी। आइ गए बाबू कल्लू तू, आइ गए हमरे पतोहिया लियाई के? हाँ मम्मी आइ गए, अपने पतोहिया के परछ वर्छ। अरे दखिनहा बहिनी, तू जहाँ तक करियो अपने पतोहे के लियाई के लाइके छोड़ियो। तब का बहिनी, बड़की जिज्जी किहाँ अपने हम पतोहे के छोड़ब? अरे हमार घरा दुआरवा नाई बना रहा, एक नाते छोड़े रहन बहिनी, नाई तो हम छोड़ित? चलो आइ गए हमार पतुआ, अब हमार कुल काम धाम करी, हम बहरे काम करब, उ घर के काम करी। चलो बच्चा चलो, चलो घर में चलो। हाँ अम्मा जी चलित हई। अरे ललका कुछ कहती हो तू काहे नाई? अरे निमिया के डाढ़ी मैया डारेली झुलुआ हो कि झूली झूली ना। निमिया के डाढ़ी मैया डालेली झुलुआ। बच्चा, चलो। चली भइया, हमहूँ कौनो अपने रोजी रोजगार पे। ओ देखो, भइया बाबू लोग के हम गनवै नाहीं सुनाएन, आज सुनाइ दी, कम से कम हमार मेहरारू आए बाय। भइया लोग अब अपने घरे रहबै हम, बड़की अम्मा के यहाँ नाहीं जाए के परी, बड़की अम्मा के यहाँ जाब तो खाली रुपया माँगे जाए के परी। हमार अम्मो हमार खुश होइ गए। अरे लागता कदी ही दीवाना हो, फोटो के चुमेली रोजाना हो। लागता कदी ही दीवाना हो, फोटो के चुमेली रोजाना हो। मान लेले बिया हमके पति, अरे मान लेले बिया हमके पति, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती। अरे बनल चाहतिया श्रीमती, अरे बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगरबत्ती।